ए मोहिते। हाँ भैया। अरे तो हियाँ भैया, काम रहत है तोसे। भैया जय राम। जय राम, जय राम। ई का अबहीं सोए के उठे हो सबे? हाँ। और बढ़िया हाल चाल? बढ़िया। आओ यार, तो ऐसी कौरव बैठी, बड़ा ठंडी है, बड़ा जाड़ है यार। और बढ़िया? अरे बढ़िया का है भैया, वो जौन 3 सलिया पहिले बतिया नाई किहन ना। हाँ। बताई थे भैया, प्रधान जी कलकान किहा दियत हैं यार। का भवा? का भवा नाई, एक ठो लैट्रिन कहन ना कि भैया लैट्रिन बनवाए दो तनी। हाँ। अब बताई दे तुझे कहत कि वही लैट्रिनिया के जौन हमरे यहाँ बनवावे रहा टट्टिया, हाँ। ओके पैसवा आवा भैया। अब उ टट्टी के पैसा प्रधान खाए गए हमार बाबू। अब बताओ का करी? सबके बा भाई, देखो, वहाँ खड़ंजो लगवा दिन, बाथरूमो बन गया, हमरे सबके प्रधान। तोरे सबके यहाँ लैट्रिन वैट्रिन बनवाए दी? हाँ। अब बताओ भैया, दू एक यही किहन कि नाई, अब हम कब से 3 साल से नहीं कागज भरियो, परेशान भैया। अभी चलो भैया, कोई कोनो और चीज हो खा लियो, कोनो बाने खड़ंजम खा लियो, ईंटम खा लियो, देखा तो जहाँ 4000 ईंटा लागत भैया, तहाँ दोए में पीला खड़ंजा लगवा दीन हमरे गाँव के, ओपा ट्रैक्टर ट्राली जात हैं, धस जात हैं। अच्छा। नाय मालिक, तो तोहरे सबके कहे हम प्रधान का वोट दिहन नहा। हाँ। और हमार कह दो कि जौन टट्टी के पैसा खाए गए, सबे कहत हैं कि आवा रहा तोहार पैसा आवा रहा। हाँ। और हमरे जौन लैट्रिन बनवाए के पैसा आवा रहा, वो प्रधान खाए गया। ठीक है, तब काल चलो और प्रधान के यहाँ मिली थे, हमरे सबके कहे जब कुछ करे रहा तो हमरे सबके कुछ फर्ज बनत है। और तोहरे सबके यहाँ बनवाए दीन। हाँ। बन गया, बदल छत ही नहीं पड़ा। छत नहीं पर? कहाँ बनत है, दिखाओ तो। हाँ। हमरो वही में बनवाए के दिए हैं। ये कोनो मजाक नहीं है। मने चलो भैया सुनो हमार बात, तू ईंटा खाए जाओ, खड़ंजा खाए जाओ और पैसा खाए जाओ। अभी बताओ टट्टी के पैसा जो ना लोग बिना टट्टी के यहाँ कहाँ परेशानी है? छता नहीं पड़ा है। ये बनवाइन प्रधान, अब देख लो भैया, ये दू एक यही करते हैं कि नहीं करते हैं? अरे वो तो भैया। अरे गड्ढा बहुत छोट है। हम कहना बड़ा कर दिया है। अभी बताओ भैया, तोहरे लोग के यहाँ बनवाए दीन है। अब हमार टट्टी के पैसा खाए गए, हम का करी, हैं? देख, तू चमते टेंशन ना लियो। हम अब जाए के उनके यहाँ बात करी थे कि भैया काहे हमरे कमलेश भैया के ही नहीं करे, सब गलत बात है, वोटवा दी हमरे कहे। तो का होए हमार, जब ई देखो अतना अतना मेहनत तोहरे सबके साथे हम उनके प्रधान का जितावे में किहे नहीं। हाँ। अब आज खाए के टट्टी के पैसा हमरे और बैठ गए। अब हम का करी भैया, देखो अब गाँव में यहाँ भैया सबके यहाँ बने लाग, खड़ंजा लाग है, तरक्की करते गाँवों अपन। हाँ। लेकिन अब इन्हीं जैसे ये प्रधान है वही में रहते तब नहीं तरक्की कर पावत है वो मौजा वो गाँव। हाँ। बताओ भैया, आओ तो खड़ंजम खा लियो, 2000 लागे जहाँ 1000 लगवाओ तो ईंटा, जहाँ अव्वल लागे तहाँ दोयम पीला चाँप दे तो करते कि नहीं करते? हाँ, वो तो रहता है। बगलिया वाला लिखिया अपन चकरोटवा बैठ गया कि नहीं बैठ गया? बैठ गया, बैठ गया। लेकिन भैया हमरे लोग कुछ नहीं बोलेन। अभी वही दिन, एक दिन वही मिल गए, जो कचहरिया में रहते, वो कहें कि भैया तोहार तो टट्टिया वाला पैसा 1.5 साल होइगा आए। तब हमें पता चला कि पैसा हमरे प्रधाने खाई गए। अब तोहरे लोग के कहे से वोट दिहन ना, तो तोहरे लोग चलो भैया, अब उनसे कह दियो कि बाबू हमरो कोनो मेर बनवाए दिए। अब भैया जानत नहीं हो, जवन घर के बहिन बिटिया हैं, वो बहिरे जाए तो मर्दों मर्द रोजी जे रहत हैं, आदमियों वो बहिरे जात हैं, तो घर के बहिन बिटिया भैया लैट्रिन बना रही तो ठीक रही। हाँ, वो तो रहते हैं। तब ये बताओ, अभी आवा कोनो मेर वो देबो किहिन सरकार, तो अभी नहीं प्रधाने ले लिए बैठा है हमारे। नाही तो तू घबरात का, सुबेरवा चली थे उनके मोरो बात करी थे, जैसे हमरे खैतना में से थोड़ी छोड़ दे। दौरा नहीं, सुनो, तोहरे लोग का यही लिए काम कर दिन कि जानिन कि गिरोनिया पकड़ तुरंत है। अब हम जानते निबरिहा मने यह ज्यादा ज्यादा का होई, आई मुहारे अब पूछी कि प्रधान कहाँ है, अंदर बैठा रहे हैं, प्रधान कह दे, "हइये नहीं, जाओ, चला जइहें, बात खत्म।" हाँ। बताओ कि मान लो खेत सुबेरे जाए के दिशा मैदान लैट्रिन, हाँ, हाँ। तो भैया अब वही वर मर्दो गए है, वही वर घर के बहिन बिटिया जाए, मेहरारू जाए, तो ठीक परत है? नहीं हो। बिना लैट्रिन के घर बेकार बाबू। ये मेरे प्रधानी लिहा कौन फायदा? अब देखो, यस है, तोहरे लोग उनसे कह दियो कि हमारी 1-2 महीना में अगर लैट्रिन नाई बन जात है, तब एका जान लियो भैया, तब हमहू जौन बिलगाई तौन हम करबे। ना, नहीं बनी हो, चलो सुबेरवा देखा जाए। सुबेरवा जाए के हमरे लोग घुरका जात है, कोनो ऐसे बात है, मेहनत करा है। बाप रे बाप, ई कौनो उहे टट्टी के पैसा खाए जइहें प्रधान, यही में तो हम नहीं कह पाए इतना भी, भैया तोहार काम हो जाई, भैया तोहार काम हो जाई, जब्बे मिली तब्बे। अब 1.5 साल से नहीं आवा है, तब नहीं कहें कि तोहार आवा पैसवा खा लो, हैं? अरे, वो तो है। ठीक है भैया, चलो उनके यहाँ, ठीक है? ठीक है, तब सुबेरे चले वहाँ। यह कहा है ना बाबू, हम कहन कि तोहरे लोग के कहे जो वटवा दिहन है, तो मिल लेई, समझ लेई, जस कहो तस कही। सुबेरवा चला जाते हैं, वो बनी है कैसे? ठीक है मालिक, हाँ, ठीक। ठीक, ओके। प्रधान भैया, हे प्रधान, हौ बच्चा कौनो? का हो काका, का हाल है? ठीक है भैया, जो बाबू जी, बप्पा कहाँ है तोहार भैया? प्रधान जी कहाँ है? बप्पा ना आए हैं। ना आए हैं? हाँ। ये बताओ कि हमार लैट्रिन के सुना है पैसा आवा रहा। पैसा वैसा ना आवा है। अरे यार, आवा कैसे नहीं है? पैसा ना आवा है। अभी तो जबरदस्ती हो गो, आवा ना है वैसे कागज पत्र भरे रहे। ना है, तहार कैसे लैट्रिन के पैसा आई जाई? अब तोहार नहीं बना है तो के मतलब हमरो ना बने है? हाँ, कोई ना बनी। ना बने तो ये घरे आई तो ऐसे जीत गए के बाद बापो पूतो ऐसे करबो तोहरे लोग। हमार घर बने ना है तो लेटरिन आवा है। अब तोहार घर नहीं बना है, ना बनवाओ तो हम का करी? बैंक बैलेंस करतो, जमा करतो, पब्लिक के पैसा खाए खाए के। अब तू कहतो हमार लेटरिन के पैसा खाए, ओकरे बाद कहतो नहीं, बप्पा यहाँ तोहार कह दियो कि आए रहो हैं। हाँ, हाँ, बताई दे बप्पा। बताए ना देबे। और ये हमारे जनता से बात नहीं करा जाता, जैसा करत हो तोरे बाप पूतो ना, दोबारा काम ना लागी। वोट मांगे अइबो कि ना अइबो? ना अइबे वोट मांगे, जाओ। ठीक है। तोरे कोटे। नहीं तो अपने वापस कर दो, हाँ, हाँ, ठीक। ना दे यहाँ का लेटरिन के हमरे पैसा तो हम दूसरा जुगाड़ कर लेब। ठीक, बस। बड़े आए हैं यहाँ प्रधानी जीते के बाद बापो को ये बात का तमीज तरीका हो इनका।